का हो? का हो प्रधान? कहाँ यार? यार, मनई नहीं होते तो बताओ क्या? कहाँ यार, छाता वाता लगाए घूमत है यार, कौन ना बारिश होती है, ना घाम है। अरे, बारिश सीजन आ, जानते हैं यार, बारिश कब होए लागे, कौनो पता नहीं, बरे एक दिया रहे, छाता लगाए रहते हैं। तो बताओ, कहाँ के साथ गाँव दिखाई पड़ गया तू? अरे यार, मनई हेरे यार। मनई? हाँ, धान वान लगावे बरे। हाँ। हाँ, होते हैं तो बताओ क्या? हाँ, मनई तो बहुत, हाँ, बताओ। अरे, हो तो वही बगिया में भेजा, वही फिर भर्ती उर्ती होए। हाँ। हाँ, वही। मतलब भर्ती होए, वो न लगवाओगे? अरे, हुआँ हमें लगावे वाले जैसे मनई रही है, देख के तबे तो उनका लिया चलो। जे नहीं पता लगा पउबे न करे, हुआँ लिया चलो, बेमतलब उनका पैसा बनाइए और कुछ नहीं। तो मतलब चला ठीक है फिर। 20-25 बीघा है लगावे का। हाँ, 20-25 बीघा? हाँ। अरे, अच्छा खासा पैसा बने। मतलब प्रधानी में रुपया कमाने खूब खरीद ले खेत। अरे भाई, प्रधानी अब रुपया है तो खरीदे जावे, कुछ न कुछ तो बनवाइन के पड़े। जब प्रधानी पाया तो रहन नहीं तोरे कुछ, 2 बीघा खेत रहन, बताओ, 20-25 बीघा कै ले। जनते हैं, प्रधानी में भाई पैसो तो उबे करे, कतनो कतनो से निकाले के पड़े। लूटे यार। खर्चो तो करे रहे उतना।